ननदिया हैं, लेकिन दोनों कैसी हैं, सुना। एक चंटी, एक छिपली, दोनों हैं एकदम कहरी, अंतर ना दोनों में कोई है, देखो, अंतर ना दोनों में कोई है, देखो, एक जान लेती है, एक प्राण लेती है, एक जान लेती है, एक प्राण लेती है। कहाँ निकली जाती हवा? आवा, बैठ लिया थोड़ी देर। अरे दुलहिन, रहन दे, बैठाव ना। आई, आवा थोड़ी देर का। आई, आऊँ का दुलहिन, एक काम रहा है हो। का काम है? सुबेरे तो तुमका टाइम नहीं है बैठे का थोड़ी देर का। अरे दुलहिन, जाती हूँ थोड़ी देर का, मैं कहूँ बोकरी ढीली देउँ तो चरी अइहैं हारे ते। घर मा बैठे बैठे हगती रहती हैं, पूरा दिन छिछियावत रहती हैं, तो मैं कहूँ घरी घंटा टहला लाऊं। तुमहू बुढ़ापा दुनिया भर के माया जाल बटोरत फिरती हवा, या नहीं कि आराम करा। ए नहीं तो मरि के चली जइहा, सबही परा रही, अन्ने अपने जीव का आफत करे है। अरे आफत का दुलहिन, महू बैठे बैठे ऊबि जात हियो, ते यही बहाने महू टहली आवत हियो। आ तोखा का बताऊं, 2 दिन ते मोर दांत बहुत पिराता एक ठैया, तो ओखे मारे मैं खायो नहीं पौती हूँ, बुखारो हंसा जात है। अरे तब तो बड़ी समस्या है। अरे ना पूछू। तो का खाती हवा फिर? अई का खात हियो, उल्टा सीधा पार होत है। एक दिन तो लड़िकवा लावा रहा है बादाम के हुआ रस। अरे रस नहीं, ओखा सेक कहा थी। हाँ, बरिगा जौन होए सेक फेक। आ एक दिन ले आवा रहा है रसमलाई, तो यह सब पी के काम चलावत हियो। काम चलावत हियो? असली सुख ते बुढ़िया ले रही। का करा जाए, बुढ़ापा के जिंदगी में यह है, कुछ मन के अगर खाए के इच्छा होए तो नहीं खाए मिलत। सब तो झरी ही गए, दुई डाढ़े बची, वो पिराती हैं। अब बताओ, रोटी तक खाए में आफती है। अरे तो कौन जरूरी ही रोटी खा के, जब माल मिल रहा हो तो वही का छाना। आई का माल, रोटी के बात है और होत ही। अल्या देखा ही है न बैठी। अब मैं सब जगह ढूंढ आई हूँ, मैं कहूँ पता नहीं कहाँ चली गई अम्मा। हे, यहाँ आके बैठी के रहो, चाची कहे आवा बैठा, आवा बैठा। हाँ रेखा, मैं ही यहाँ बुला लीनती हूँ। चला, अच्छा चला। अरे सधी जा, चलत हियो। अरे का सधी जाए, भैया लाए रहे जलेबी, तो कहत ते अम्मा का बुला लाओ, नहीं ठंडा जइहैं तो फिर खाए ना पइहैं। जलेबी? आई का रोज वह मीठ, रोज वह मीठ। ऊबि गे हमें। तोही बताओ भला दुलहिन, रोज रोज नीक लागत है? नीक तो लागत है, पे मिलत कहाँ है? का? अरे मैं तो यह कहत हूँ कि हाँ सही है, कहाँ नीक लागत है, बिना रोटी के कहाँ बनत है। अब इनते को कहा है कि तुमका नहीं नीक लागत तो मोही का दई जावा करा। चला अम्मा। चलू, अच्छा चलू। ठीक है, अच्छा दुलहिन चलत हियो, आ नहीं तो ये बिटिया टरकी ना, जब तक मैं जइहो ना। हाँ ठीक है चाची, चला। चलो, या बिटिया फिर मोरी। अरे दादा, सुन्यो, रसमलाई, बादाम सेक, जलेबी, बुढ़िया तो आइटम के ऊपर आइटम खा रही। अब बतावा, रोटी करवावत ही। अब मोखा को देहे रहा तो मैं कबहूँ रोटी का नाम न लेऊँ, सही आए। पर ऐसे को लाई, तबीयत नसा जाती, तब वहीं झुंगरवा कही, "अम्मा का खइहा, अम्मा का खइहा?" आ तब अम्मा के खाए के इच्छा नहीं होती। आ जब तबीयत नीक हुई गे, तो को पूछत है कि अम्मा का खइहा? आइस करो का, कहि देउँ कि मोरो दांत पिरात है, तो बढ़िया फिर मोहू का मेर मेर के चीजें लइहैं। या ठीक रही, नहीं? को जानी कि मोर दांत पिरात है कि नहीं पिरात। ए, नहीं तो कुछ तो बहाना करही का परी, नहीं ऐसे कहाँ मिली खाए का। ऊबि गे हमहू रोटी खाए खाए। दुलहिन, हाँ अम्मा। अरे हे ना आओ। होई ते अम्मा, अम्मा। आवत ही हुई। अम्मा, का आए? का आए? अरे मोर दांत बहुत पिरा रहा है रात ते। रात ते? अबे सुबेरे तो अम्मा चाय नमकीन खूब गटका हो। आई बरिगा भुला गे रहो। आई बरिगा रात का निकरियावा मोहे ते। सुबेरे काय कहती रहो। लेकिन अम्मा नाश्ता तो तुम 10 बजे कीन हो चाय नमकीन के। और अबे 11 बजी रहा है। या दहिजारी ने तनी बुरी कि पूरा हिसाब राखे मोरे खाए पिए के, कितने बजे का खायो। अब बरिगा मैं भुला जाती हूँ, ऐसे बात न बनी। कहे री, तू मोर वकील ही का? एक एक पॉइंट ढूंढत ही। जब कहि दिन हो कि दांत पिरात है तो पिरात है, आगे फालतू बोले की जरूरत नहीं है। तो अम्मा चिढ़ती काहे हवा? मैं तो ऐसे ध्यान न देवावती रहूं। नहीं रहा, तू बतावत ही रहा कि मैं का खायो, तोर नजर मोरे खाही में रहत ही। एतना खाती ही हवा तो ध्यान जाई ना। का कहे? या कहती रहो कि टिकिया मंगवा लेतिउ, ऐसे कहाँ आराम मिली? टिकिया विकिया सब मंगवा लेहो मैं, तू मोरे खाए के व्यवस्था कर। सास क्या मोरी बस खाही में फोकस है, एक दांत पिराता है कि बस ऐसे कहत ही। लागत तो नहीं लक्षण देख के। खाए का बनइहा मोरे? का बना देउ अम्मा, बतावा? मखाना के खीर बनाओ। मखाना के खीर? हाँ, मखाना के। एक बार मना सुनान का? तो अम्मा चाउर के बना देउ। चाउर के नहीं, चाउर दांते ते फुटिहै ना। अब मखाना बढ़िया गली जात है, लेकिन अम्मा चावलो तो गली जात है। तोथे जितना कहा जाए उतना सुना कर। हर बात में बस टप दई बोली, हर बात में टप दई। मोर वकील बने के कोशिश न करा कर। हाँ, ठीक है अम्मा। अरे पूरी बात तो सुन। हाँ, का है? और का बनइहा? कहे औरो कुछ चाही का अम्मा? चाही ना का है? तू मोका भूखा मारा चाहती है का? औ चाही का अम्मा? हाँ, मैं तो भुला गे रहूँ कि पेट थोड़ी आए, टंकी आए। तो बतावा फिर का बनाऊँ? और बना ले गुलाब जामुन। गुलाब जामुन? अब बढ़िया मुलायम बनाए सो। काहे ते मोर दांत पिरात है। तो अम्मा जब दांत पिरात है तो दांत में कीड़ा लाग होत है, तो अम्मा मीठ चीज नहीं खाई जाती है। अबे मोखा ध्यान आवा। नहीं, डॉक्टर कहा है कि मीठे खाए का है, तबहीं कीड़ा जाई। तो अम्मा अगर मीठे खाए का है तो तुमका मैं आटा के लपसी बना के दई देती हूँ, तो वही का बढ़िया चाटी लिया, मीठ का मीठ और मुलायम का मुलायम। ज्यादा ना बता, नहीं तो मैं तोर दांत तोड़ दीन हूँ और वह लपसी फिर मैं तोखा चटाई हूँ। देखा, कहा थी लपसी चाटी लिया। बतावा, मैं लपसी चाटे खातिर कहा हूँ का कि मोर दांत पिरात है? फिर मोर फायदा का झूठ बोले? है नहीं तो। जा, आज इतना बनाओ, और फिर एक बात बताइहो आगे। और अम्मा सब जने का का बनाऊं? का बतावे का है? घिया तरोइया लागी होए तो टोल लावा, बना लेवा इनका। अम्मा रोज घिया तरोइया नहीं सोहाती हैं, तो हन कौन तोका छप्पन भोग धरे हैं? घिया तरोइया नहीं सोहाती। जा, ओ इनका बनाओ जाके। देखा मोरी सास का, अपना खाई मखाना के खीर, रसगुल्ला, आ मोखा कहा थी कि का छप्पन भोग खाए का है, चुप्पे घिया तरोइया बनाओ जाए। इतनी नहीं मोर देव बरतिया है कि लागत है वही खीर में जहरे मिला देव। मोखा तो लागत है क्या दांत वांत नहीं पिरात, सब खाही के मारे यह नाटक फैला है। यह बात सारी लें कब गए, गए। इतने सवाल करत थी, मैं सोचती रहूं कहूं मोरी बात न पकड़ ले, तो खैर नहीं जाने पाई। अब मैं खाई हूँ बढ़िया गुलाब जामुन, बढ़िया मखाना के खीर।